मनबे न करिहैं तहार भाई ना, एक काम करो, तू हमरे साथे भाग चलो। भाग चली? तब और का? वाह रे प्यार के दुश्मन। जीते जी हमरे पुदीना के मार डारे। लियो, लाइटियो चला गया, जैसे कपड़ा डालो, जैसे लाइट चला जाता है, दिमाग खराब होइ गया है, हैं? नहीं का। का हो करेजा? ठीक है। हमरो धोई दियो। हाँ, ले आओ, धोई दिया बे। अब्बे ले आई तब कहते कि का करे ले आई, हम कपड़ा धोए खातिर बनी हन। अरे, तुमका इतना मोहाइत है, मने तोहर कपड़ा नहीं धोए सकित है? अरे, धोए काहे नहीं सकत हो? भैया तोहरे हमें लागत है घर के कोई काम उस नाय करे दियत है। देखो, मशीन लाग रख दिहिन, कपड़ा धोए लो आराम से, कोनो दिक्कत नाय है, लेकिन देखत हो लाइटिये चला जात है। लइटिया वाले उखर परे सारे, जब काम लागत है तब्बे काट दियत है। कहित है। चलबो कहूँ घूमे टहरे? कहाँ चली, जानत हो हमरे भैया के। पाए तहार भैया जान पइहैं तब तो। तब कहाँ चली? बलरामपुर चला जाए? चलो। दही बड़ा खवाए लाई तुमका। हाँ, हाँ, चलो। और काउ खाबो? और काउ खाब? और हमार पसंद तू नाहीं जानत हो। अरे जानित काहे के ना है यार, चाउमीन। हाँ। चलो ठीक है। और वो खाबो मोमोजवा? हाँ, हाँ, मोमोजवा खाबे। बढ़िया है तो। का होत है भैया हमरे घर? कुछो नाहीं भैया, ऐसा आए रहिन। अरे, ऊ कुदार मांगे आए ना भैया। कुदार मांगे? हाँ। तो केका गोहरायो घरा में यहाँ, नहीं केसे पूछो? अब दुइये जने हइये हो तो केका गोहराई भैया? दुइये जने हमरे हन तो ऐसे तू घर में चाहे जब मर्जी आए, आवाजाही लगाए रहबो। अरे तो का भैया, गौवा को तब का? गौवा को से का? ऐसे चाहे जब अइहे जइहे। ये नानी घर ना हुए भैया, ठीक है? अरे हम नाहीं जाने रहे कि तू भड़क जाबो भैया। देखो खदेरू, हम एक बात बताए दीत, जब हम घरे रही तब हमरे घरे दिखाई परो, और जब घरे ना रही तो उससे पहले हमरे घर में कदम ना रखो भैया। जाओ, समझ में आवा? ठीक है भैया, और का, तो कुदरिया नाहीं देबो? हवा बाटे, जाओ ले लियो। वादे कुदार रखा है, और जब हम घरे रहब तब दे लायो, और ना हम तोरे घर से ले लिया, तुका लावे के जरूरत ना है। समझ में आवा? ठीक है भैया। हाँ ठीक है, जाओ। और जब ना रही तो घर में कोई खलाई ना दिया करो, ठीक है? ठीक है। हाँ, ना दिमाग खराब भय कहियो तो जान लियो। बच गयन भैया, कहा कुदार के बहाना कैले। ए खदेरू भाई, ए, ई बताओ, तू इधरिया कहाँ गयो रहा? हम चाहे जहाँ जाई भैया, तू हमार जाई जा लेबो, हमरे घर के हो। ना तो तू चाहे जहाँ जाओ, वैसे हमसे ना मतलब है, लेकिन तू बाबूलाल के घर का करे रहे हो? खुफिया एजेंसी लाग हो भैया, बाबूलाल के घर हम का करे रहे हैं? हाँ, तो बताओ का करे रहे हो? काहे बताई, तू के हो? जवन तू करे जात हो ना, हमें सब पता है। ज्यादा दिमाग ना लगाओ ना, नहीं तो मार देब, बस कान वान सूज जाई, हरामी साले। ए हे, टिटिहिरी भरे हमें मारे चली ही देखो। सही पे एक कहत हो? जहिया तू हमें मार दियो ना, जहिया पूरा बतिया बाबूलाल का बताई देबे। कौन बतिया रे साले? कि जब बाबूलाल घर नाहीं रहते तो तू का करे जात हो? अरे बाबूलाल घरा रहे तब गए ना, ठीक है, या तो कुदार मांगे। तो आज तू गयो रहा ना, यही से तू जल्दी चला आयो ना, 2-2, 3-3 घंटा तू आवत नाहीं रहो, हमें ना बताओ। तू ज्यादा दिमाग ना लगाओ भैया, वो आपन दिमाग अपने लगे रखो, नहीं तो एक दिन मार देबे, बस फूट फाट जाबो। तू मारक हमें धमकी ज्यादा ना दियो ना, तोहरे सजवाल का हम जेबिया में धइके घूमित है। तू घूमो जेबिया में धइके, ठीक है? रात बिरात मिल के बस ठोक ठाक देबे, बस समझ में आ ही जाई। हमें मरी है ये। अब सतर्क रहे के पड़ी भैया, गाँव में है कुल दुश्मने हुअन जात है, हमें लागत है साले ताड़त तो नाहीं है। खेतवा गोड़ भया हो, कुदार लइके गयो है। अरे यार, तू मजा लेत हो, मने का करे कुदार मांगेन रहा, बहाना कियन रहा, इतनो नाहीं समझत हो। अच्छा, बहाना करे रहे हो? तब और का? हम जानी सही में गोड़े ले जात हो। बे, तहार दिमाग खराब है। का करत हो? अच्छा। तोहरे याद में दिन काटित है। आइबो नहीं? आइब काहे ना यार, रुक जाओ, अबे बहाना कइ के आइत है कुदरिया के। हाँ, चलाओ ना, अभी है नहीं भैया। तब तो ठीक है। अरे आई जइहें तो कौन दिक्कत है, कहते कुदरिया दिया आए ना, ओकरे बाद में यहाँ देखें, तब तू नाय रहे हो 2-4 घंटा, तो हम कहीं जाई दे आई, कौन दिक्कत है भाई? गुस्सात बहुत रहे। पता नहीं काहे गुस्सात हैं, जब अकेले तुहका हमें देख लेत हैं तो। का जानी। अच्छा, ठीक है। और बुआ, का हाल है? ठीक है, कहाँ रहे हो? हम कहन जाई थे खेते तो लाओ ऐसे बॉस मिल ली। अरे ठीक करो, चार्जर मिल ली हो। तो बुआ, तो फूफा बहुत बढ़िया ढूंढी हो तू गाँव में। कौन फुफ्फा रे? अभी कौनो बातचीत नाहीं हुआ तो कौन फुफ्फा? अरे बुआ, जैसे तू बतुआत हो ना, हम जानित है। दहिजर पुतौ, तू बहुत जानत हौ। खदेरू से कह दियो, नाहीं बतुआई थे। नाहीं बतुआई थे। मैं एक बात बताई बुआ, हम केहू से बतावे ना जाबे, जौन झूठे हमसे तू छिपावत हो। ना बताई है, हम जानी तो तोहार अदतिया। कसम से ना बतइबे, जब तू पहली में पढ़ल, हम पढ़ल रहन, और तू पचई में पढ़ल रहिउ, और वैसे मंगरुआ से बतुआत रहिउ, तब केहू से बताए ना? कहाँ बतुआत रहन ने? तू बहुत झूठे झूठ बतावत हो। अरे रुआ जावा रहा, तुही से कपिया मांगे। अच्छा, ये बताओ, कलसवा में और बिटिया रही तो उनसे नाय मांग रहा, तुही से मांग रहा। अरे हमार कमवा पूर रहा तो मांग लेत रहा। अच्छा, अच्छा, ये बताओ, खदेरू वाला बतिया सही है कि झूठ है? चला जाओ, नहीं तब झपड़िया दे दूंगा हम। अरे जब कहते बुआ हम केहू से ना बताई, विश्वास करो हमरे बतिया। कान पकड़ो, केहू से नहीं बताए। कसम से केहू ना बताई। केहू से नहीं बताइबो? केहू ना। हमरे भाइयों से ना बतायो। चाचा से बिल्कुल ना बतइबे, ना मारे रही हमहू का, तुहू का। हे बतुआई थे रे। तो कहूँ घुमावे उमावे ले कि ना? अरे तिसरिया चौथिया जोन जाइत ना है बसा में दवाई के बहाने। हाँ, हाँ। वहाँ घूमे जावा जात है, वाटर पार्क, कहूँ बलरामपुर, कहूँ पिक्चर देखे जावा जात है। अब केहू से ना बतेबो तो तुम लेके चलब। तब्बे तो हम सोची बुआ तिसरिया कहा जात ही। अब जाइत है वो ताकत वाकत के दवाई ले आइत है। हाँ, तब्बे तो बुआ हमरे एकदम मोटान चली आवत ही। तब का? हाँ, हम बताई बुआ। हाँ। फूफा बहुत नीक आदमी है, गाँव में कौनो मेहरारून या बेटियन से मतलब नाहीं रखते। हाँ, तब्बे तो उन्हें पसंद करी थे। भाई तो एकदम सीधा साधा आदमी है। हाँ, लेकिन केहू से बताओ ना भैया, हैं? अरे अब बुआ पक्का हन, हम बात ही केहू ना बताइब, अब चलित हन। हाँ, ठीक है, जाओ। ठीक। ना बताओ, कान पकड़ो कि नहीं बताई। कसम से बुआ केहू ना बताइबे। हाँ, ठीक है, बताई दियो केहू से ना तो तू का मरबो करब। अरे बुआ जाए दियो कि हियाँ बैठाए रहबो। हाँ, हाँ, जाओ, जाओ। फोनो कट गए। कहाँ रे भैया? वो भैया वो है कुदरिया दिए लाए ना। ई का है? हम का कहे ना तुझसे कि हम आए उठा लेबे, तो का लावे जरूरत ना है। घरा बैठ के इंतजार किहन 3-4 घंटा, जब तुमका देखबे ना किहन, तुम कहीं जाई दे आई, नहीं तो कोनो काम हुए। इतना जरूरी काम ना रहा, हमरे चार छह ठो कुदार रखा है, ठीक है? और तुका बार बार समझाई थे कि हमरे घरे दिखाई ना पड़ो। अरे ना हाथ गोड़ मार के तूर देबे। तू यार हमेशा भड़का करा तो का भुआ दई दिहन तो? अब ऊपर आवाज कह के ना बोलो, नहीं मारब कनपटा जुड़ते फूट जाई। का मरबा कनपटा फूट जाई, दिमाग खराब किया हो। का मरबे? एक तो बिना कहे आवत हो हमरे घरे, ओकरे बाद में आकड़त हो। अरे यार, तू काम से आए ना, झूठे तो मार दिहो। भाग सारे, भाग। दोबारा दिखाई ना पड़े हमरे घरे। अरे हरामी साले, ये हमसे अकड़ के बोली। ओ पुदीनवा, ओए, यहाँ। का हो भैया? तू का समझाना मैं कि कोई घरे आवे ना, हम ना रही तो? तो के आए रहा? अबे खदेरुआ हमरे सामने को बाय काथी के आवा रहा? हम ना आई जानते हैं। ना जानती हो? हाँ, हाँ। ज्यादा चूतिया ना बनाओ मैं, समझियो? सही में भैया कान पकड़ी थे, हमरे सामने में ना आए रही। ना आए रहा? नहीं। चलो ठीक है, कौनो बात ना है, ना आए रहा, लेकिन दोबारा हम उन्हें अपने घरे देखी ना, उन्हें ना कोई ना देखी हम फालतू। हाँ ठीक है, के अपने घरे फालतू आवत है? जाओ अपन काम करो, दिमाग खराब किया रहा। फालतू में बोला करत है। और फूफा का हाल है? नौटंकी ना करो तू भैया, हमरे निगाह में ये एकदम गड़ते हो। का गड़ी थे फूफा तू हमें? फुफ्फा के का कहतिस बे? तोर भाई हुए कि फुफ्फा? भाई लागत रहे हो तब लागत रहे हो, अब फूफा लागत हो। इरादा तहार का है बाबू? अब फूफा देखो हमसे बार बार वह बतिया का भाव ना। मार जाबो कही थे भैया कि अब गुस्सा तोहरे ऊपर बहुत तेज लागत है। गुस्सा हम्मे ना देवा फूफा, समझो, बुआ हम्मे पूरा बतिया बताई नहीं। कौन बुआ रे सारी, कौन बुआ? पुदीना बुआ और के? अरे बाप, सार लागत है जान गए। यहाँ भैया। का? का तू जानत पुदीना के बारे में? यह कुल कि तिसरिया घुमावे ले जात हो, मूवी देखावे ले जात हो, पार्क ले जात हो, स्विमिंग पूल ले जात हो। एक काम करो भैया, तुम्हें अपने बताई नहीं? हाँ, वो नहीं बताई नहीं। हाथ जोड़ी थे बाबू, ओकरे भैया से ना बताया जाए, बहुत खूंखार आदमी है। अगर तू जान गए हो तो तू अपने दिल में दबाए के रखो। तो हम तो तो खर्चा पानी टेंशन ना लिहो बाबू, 1000-2000 हम तुका महीना दिया करब। तब वह बतिया हम तुहसे कही थे, तब तू भड़कत हो, जानत हो, कुछ नहीं जानते। अरे यार, हमें का पता रहा कि तू कुल बतिया जानत हो। चलो ठीक है, कहाँ जा रहे हो? उन्हीं के जुगाड़ में जात रहे। अच्छा, तब अमही ना जाओ, उनका भयवा हुई। है? तब अमही आने घरा देखे नहीं रहा। चलो ठीक है, तो रुक के जाबे, लेकिन हे भैया, हाथ जोड़ी थे, गाँव में यहाँ कौनो लड़कन से ना बतायो। ठीक है, ठीक, हम ना बताइब, अब चली था फूफा। हाँ, चलो। कब आइ गए हो? काहे मूड तू खराब ना करो, नहीं तो मार देबे, बस बत्तीसी अंदर हुई जाई तहार। काहे गुस्सान हो तू, बताओ एका पहले। काहे गुस्सान हन? हाँ। तोका नाहीं पता है? का हो? जाना थी तुम नौटंकी किहा हुआ है? का हो, ये काहे इतना गुस्सात हो? तोका कौन जरूरी है चार्जरवा से बतावे? का चार्जरवा से बताई दिहन है? चार्जरवा से तू नाहीं बतावे है कि तहार और हमार चक्कर चलत है? भा तो वो भी लड़का हूँ, नाहीं जान वान पावत है कुछ। निप्पुल के दूध नाहीं पियत है, ठीक है, बहुत कुछ जानत है, पता नाहीं कई जन का घुमावत है ऊ। ऊ नाहीं बताई केहू से, तू टेंशन ना लियो। ई बतिया तू खाली कहत हो ना, ऊ नाहीं कहत है। केहू से बताइस? केहू से बताइस ना, हमसे खुदे बताइस सर। बताइस है? और का? का बताइस है? हमसे कहत रहा कि हम जानित है, फुफ्फा फुफ्फा हमें कहे लाग है। हाँ, तो तुहिस तो बताइस है, तो कौन दिक्कत है? हे भगवान, हमसे बताइस तो इसे और केहू से ना जाए कहि दिए तब? कान वान पकड़वाए ही, केहू से और नाई बताई। कान पकड़े से बस कसम खाई लिहिस कि हम ना बताइब केहू से? हाँ, कहिस हम केहू से ना बताई, बहुत मुहात है। तब वही से ना चक्कर चलाओ, जब मुहात है तब। पाई जाबो। पाई जाबो। बड़की ऊ बनी ही नेताइन। गुस्सा लागत है तोहरे ऊपर। नाय बताई कही थे तब काहे? बादी में अगर कौनो चीज भवा ना, यहाँ के बात वहार भवा तो तुही जाने हो। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, हाँ, इतना भरोसा है कि वो कहूँ कुछ ना कही। कहूँ कुछ ना कही। काहे देर कइ दिहो आज? अरे, घरा कुछ काम रहा भैया, जाते नहीं रहे, तब चुप्पे से आए न, कौनो विषय निकल के। वो तो सार और कच्चा किहा है। अब घरे जाए नहीं पाई थे हम, जैसे जाई थे बस सक्काई लागत है तुरंत। वो इतना देखत है, मिला रहे हो। अच्छा, ये बताओ, ऐसे कब तक काम चली? तब बताओ का करी, शादी कइ लियो। शादी ना करो। मनबे ना करिहे तहार भाई ना, एक काम करो, तू हमरे साथे भाग चलो। भाग चली? तब और का? नाही भैया, नाहीं भाग पाई। अउ हमरे भैया का इतना मान सम्मान है, भाग चली? तुहूँ जौन बात बतावत हो, रहाई दो, ऐसे राजी खुशी से मान जइहें, शादी ब्याह कइ लिया जाई। तुमका भरोसा है कि तहार भैया मान जइहें? हाँ, मनाई लिया, मनाइत है और का। कही एक्को बाजी कि मनौते हो खाली? अबे नाई कहन डर लागत है। तो कहो, कहियो हिम्मत बांध के। छप के मिलिहे तब कहा। के मिलिहे तब कहा। ज्यादा कुछ बोले वोले ना हम्मे के लइके, तो कहि दियो ही मैं यहाँ, जौन होई तौन देखा जाई। हाँ, ठीक है। कितना दिन ऐसे छिपा के रखबो? हाँ, ठीक है, ऐसे मनाई लेबो, शादी ब्याह के लिए भागे वागे ना कहा, इतना कुल मान सम्मान है मने। चलो ठीक है, अब जाइत है, हम देर होत है। हाँ, ठीक है, जाओ। कहाँ चला गया? का हो चाचा, भौरो निहत गोल गोल घूमत हो? कुछु ना हो, चार्जर हंसिया यार, खोसे ना, पता नहीं कहाँ चला गवा। हमें लागत है कौनो गौवा में के लेके गया। होइ सकत है। अरे चाचा, बुआ तैयार हो गई, बियाह हुआ कइ दियो। भक सारे, तोरे मुड़े फी, हाँ? बदतमीजी करबो, मारत दता तो सब बहरे गिर जाए। रुक जाओ, यही थे कहूँ शादी ब्याह होए लागी तब कइ देबे। तो हम तुम्हें नहीं निक लागी थे चाचा? तोहरे में कौन कमी है, ठीक तो हो। तो हम इस कइ दियो। फिर बदतमीजी, फिर बदतमीजी। कही थे हरामीपना करे को तो हमरे द्वार में ना दिखाई पड़ा करो, ठीक है? एक बार हम गाँव के हैं, कौनो लड़कन का आवे ना देत। हाँ ठीक है, हम ना आई बात से बस। हरदम बदतमीजी। जाइत है। ससुर नहीं के। कहाँ जात हो फूफा? ना कहा करो ई बतिया यार, केउ सुन लिए तब। अरे हम तोहरे लगाव रहे, हमें 5000 रुपये की जरूरत है। 5000? हाँ, मोबाइल ले रहे, हमार मोबाइलिया जाना तो खत्म है ना, तो वहाँ कम पड़त है तो दे देते हो। ये हमें कमाए के दिहे 5000 रुपया, तुमका दे दी भैया, ऐसे से तीन महीना। नहीं देबो ना? तो 5000 ना है, 1000, 2000 के बात हुई तो ले लियो। अब 5000 रुपया कम पड़त है, दिए को तो बताओ। ना, हम 5000 ना दे पाई। ठीक है, तब तू देखो। का देखबो? जौन हमें करे का जौन करबे। अरे जाओ, तू बड़का तीस मार खा बना हो, दाग दियो हमें तू। हाँ, ठीक है, जाओ। 5000 रुपया न दिए तो जौन करे के जौन ही करिहैं। का हो? ए, दिना भर सोइबे करबो? का है भैया, तोरे मूड़े पे हम सोइत है? अबे कल यहाँ भगाया ना, फिर तू आके बदतमीजी करे। आज हम हित के बात करे आने काका तोरे, समझो। कवन हित के बात करे आए भैया हमरे? खदेरुआ तोरे बहिनी से बतुआत। का बात करत? अब तू हम जाना रहन मनबो ना, यही से हम रिकॉर्डिंग दे रहन वही ना, जब बुआ बताई ना हमसे, तो हम रिकॉर्ड कर लिया ना। के बतावा रहा? बुआ, बुआ। तुझसे बताई ना? हाँ। का बात करत? कसम से कही थे, हमसे पूरा बतिया बताई नहीं। और जौन तिसरिया रोज बहनवा नहीं कर रही, आज हमार तबीयत खराब है, हियाँ जाइत है, हुआँ जाइत है, हाँ। वो कुल कुछ ना है। पिक्चर देखा जा रही, स्विमिंग पूल जा रही, पार्क जा रही, ऐसे कुल टहरे घूमे जा रही। अगर ये बात गलत निकला तो तोरे लिए बहुत बुरा हुई। जब कहते ही बतिया सही है। सही है? हाँ। तो इनका सबका खैर ना है, हम उन्हें सार का तो दाग दे मार डारब। अरे ना, इतबार पर रिकॉर्डिंग हम तोरे में भेजे दी थे, सुन लिहो। तू ओका सब छोड़ो, रिकॉर्डिंग जब काम लागी तो ओका बुलाई तब आयो। ठीक है, तो हम जाइत है। हाँ, ठीक। और ये ना बताओ कि भाई बताई इसी। अरे, हमें कौन जरूरी है यार, एका सब बतावे के? कुल मिला के अब इनका खैर ना है, अब इनके तो हम दिया तोड़ दिया। हाँ, तो ठीक है, हम जाइत है। हाँ, हमें पहले शक रहा कि साला और कोनो दूसरे काम से ना आवत। इन्हें सार का अब ना छोड़ब, हम मारिन डारब, अब दाग देब, चाहे जहाँ बाल देब रात बिरात इन्हें हम सार का। ठीक है। खायो खाना हो ना? हमहू खाएन। का का खायो है? अच्छा, हमें नाई पूछो। क्या हो रे? क्यों नहीं भैया, हमार सहेलिया फोन करे रही। ये ला मोबाइल हमें। अरे रहाई दियो। अब हमारे भाग सब है। ये ला मोबाइल। तू हमरे सहेली के जानत हो? कहन मोबाइल दे दे ना, मार दे दतवा तो अब सब अंदर हो जाई। ये तोरे सहेली के नंबर हो कि खदेरुआ के हो? हाँ? वनसे हम का करे बतुआ? ई नंबरवा के का खदेरुआ के हो कि ना हुआ? हाँ, हुआ। हुआ? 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 जब हम वैसे में कहत रहन, तब तो कहत रहे ऐसन कुछ ना है। हाँ? चार्जरवा सही कहत रहा हमसे। तुमसे चार्जरवा का कहत रहा? वो बतावत रहा ना कि बतवात हो तू। हमें विश्वास नहीं पड़ रहा है। एक बार हम कहत रहे घर मा का सारे ना हलाई दियो, लेकिन तू अब दवाई लावे जा रही तो कहाँ जा रही? दवाइया लावे जा रहे ना, और कहाँ? दवाइया लावे जा रही, दवाइया लावे जा रही। तो चार्जर बताई थे मिलेंगे आज। हाँ, दवाइया लावे जा रही, दवाई दी पटिया जूते मर जाओ, समझियो? आज तक नहीं कह रहे, लेकिन अब कही थे हमार ब्याह करवाई दो नहीं से। कैसे? उनसे, उनसे, हाँ, जबान लड़ाइबो हमसे, हाँ, जबान लड़ाइबो? मारो ना। मारी ना, अब मार दे जूते, फाड़ जाए खपड़िया पड़िया। तो दूसरे जगह करबो तो जाने रहे, हम नहीं जानते। का जबान लड़ावत ही हमसे? हाँ? हाँ? दूसरे जगह करबो तो? दूसरे जगह हमार शादी ना करो। चुपचाप बैठी रहो, ठीक है? जहाँ हम चाहब हुआँ तोहार शादी ब्याह हो, तोहरे कहे ना होई, समझियो? ना तो गोली मार दिया। ना करब हमको, मार दियो भले। फिर जबानबाजी, फिर जबानबाजी, फिर जबानबाजी। उन्हें सार का तो हम गोली मार देब, दाग देबे, उ मर जाई। उन्हें कुछ हो जाई तो फिर देखे रहे हो। का हो जाए, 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 होय का जाए? तू हमसे जबानबाजी करबो? आज से मोबाइल वोबाइल ना चलावे तू का, ठीक है? सार के हम नंबर उड़ा दीत। तो फोनवा से उड़ाई दियो, हमरे दिला में से थोड़ी उड़ाई दियो। ये अब दोबारा उनके नंबर मोबाइल में देख लिया तो मारिन डारा बाल दे तो का बताई दीत, बोटी बोटी काटा। हरामी साले, बड़का राजा हरिश्चंद्र बना रहे हो, वही ना? राजा हरिश्चंद्र बना रहे हो? हाँ? का बे भैया, काहे मारत हो? काहे मारी थे? कहत रहे हो कि हम केहू के यहाँ कुछ ना बतावे जाबे, का करे करे बेहोश बताई दी रे। या इधर ही आओ। इतना तेज मारी गई ही, जितने खुनवे खौला है, ठीक है। अरे हम नाय बताए ने भैया, बतिया मान लियो। तू नाय बताए है, तब के बतावे हरामी साले? तू ही जनते रहे हो गाँव में, यहाँ खाली तू ही जानत हो हमरे उनके बारे में, यहाँ और केहू जानत नाय है। जब कही थे हम नाय बताए ना, गए हुई पार्क वार्क में, कहूँ केहू देखा हुई, बतावा हुई। दूसर के देखी, दूसर के देखी सार, दूसर के देखी, जब जानत तू ही हो। रुक जाओ, फोन आवत है। हरामी साले, गए हुआ बताई दिहो। हेलो, हाँ भैया, हाँ, एक कंडोरो के लगाओ। ठीक है। क्या रहा रे? अरे क्यों ना है, दोस्त लोग हुआँ जाई थे टहरे घूमे तो वह आवत रहे। हम बताई फूफा, हम नाय बताए ने, कसम से कान पकड़ी थे, कहा उठक बैठक कैली, हम नाय बताए ने। हाँ तो कर सारे उठक बैठक। हरामी साले, मने इतना तेज तेज मारी कहीं, हमरे दिले पे यहाँ लाग है चोटिया पूरा। बिन फालतू का हमें मारे हो, हम नाई बताए ने, कही दे तो नाई मनते हो। चलो ठीक है भैया, तू नाई बताओ, लेकिन जान कैसे पाई, ई पता लगाओ। तो तू जानो तो घुमाओ, तू ले जातो, केउ देखा होई, आके बतावा होई। कवन सार बताए दीस यार, बहुत तेज मारिस ही। तब हम का करी? हम घरो ना जाए सके थे। एक काम करो, तू चला जाओ, हाल सनिया से ले आओ तो। पागल वागल हो, हम्मे मरवइबे हो? का हो, का कहत हो का? बहुत मारिन भैया हम्मे। कहा का? अरे का? अरे कितना समझाए सारे? हाँ? समझाए ना तो तू का कहा रे? हाँ? का करे हमरे घरे? तू का सार मार डारा बा। और मारो, और मारो एक सारे मार का। एक सारे। हाँ, ये हम मारी ना। मार, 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 ते मार, मार। अरे ऊपर है। मारी ना, अरे हाँ, मरबो। मार, मुहावा फूट जैसा। हाँ। हाँ? मैं बहुत फाइकत रहे, बहुत बड़ा बड़ा फाइकत रहे। ये वो हमसे उठक बैठक करवाई, हाँ? उठक बैठक करवाई पकड़ वो। सारे, कान, हाँ। कान पकड़। कान पकड़, तुम उठो, बैठो, उठ बैठ। बैठो। उठ ये अब बैठ घरे सारे। न जाब उनके। उठ बैठ सारे, उठ बैठ। घरे न जाब भैया तोरे। बैठ, बैठ, बैठ सारे। हाँ, खड़ा हो, खड़ा हो। उठो, उठो, का करें, चेरबिया देखो। ये सुठिन बैठी नाहीं पोते। उठ सारे, उठ। अब दोबारा दिखाई परबे, तोहार ऊ करम करब ना, अब तू कौनो बिटियन का ताके लायक न रहबो। ते साले धोखा कब दे दी रे? धोखा आया ना। धोखा? अरे बाप रे। अरे दादा। अरे, अरे, अरे बाप रे बाप। ये तो सारे गोड़ तोड़ दियो ना। पकड़ हाँ? के सारे गोड़ रुक जाए, लकड़िया उठाए ला, पटकी गोड़वा बस टूट जाए इनके गोड़वा। लकड़िया ना, ऐसे पकड़, ऐसे सारे। अरे दादा रे, टूट गया रे, बाप रे बाप। अब तो जिंदगी में कोई घरे जाए लायक ना रहबो, कोई बहन बिटिया के ना तकबो। अरे दादा रे, टूट गया। ये परा रह दे साहब, तू अपन कंडा लियो, चलो। अरे बप्पा, अरे बाप रे बाप, टूट गया गोड़वा। भैया हो। का हो? काहे मारे हो? केका मारे? उन्हीं का। उन्हें क्या करे? हाँ? जान जाओ, नाम नाहीं लेत है हम। नाम नाहीं लेत है तू? मारे ना, उनका हाथ गोड़ तूरिया है ना, वो सार जिंदगी में कहूँ कोई द्वार जाए लायक ना रही। ठीक है? काहे इतना मार दिया है? काहे इतना मार दिया ने? अब दोबारा हुआ ऐसन खाली हम सुन ली कि एस करामात कीनी, तो अब की उन्हें सार का कसम से ऐसे मुँह में लठिया खोस, हम जब तक मर ना जाए, जब तक निकारब ना। ठीक है? तो हम कहूँ शादी ब्याह ना करब, ठीक है? हमहूँ जाइत मरि जाब जहर माउर खाए के। जा मर जा, जा। हमें तो वो धमकी देथिस, बहुत धमकी एका सुने, ठीक है? मन के दुख हमें सहा नाहीं जात बा। दुख नाहीं सहा जात है, दुख नाहीं सहा जात है। जाओ। मने वही पीकत गरम सुने न कि नाहीं। हाँ तो जाओ, पीक ही दो, वही द्वार पर आगे हम उते हैं साहब। तो दोबारा ई करम ना करी। तो ठीक है, आज से हमार मुँह ना देखबो तू। हाँ, जाओ, जाओ, बहुत ऐसन धमकी देखे ना, ठीक है? तोरे नियत बहुत जने धमकी दीन, सब यह तो करत। लिहो राजपाट आपन, ठीक है? तू सोचत हो कि हम मजाक करी था, मजाक नहीं करी था, आज पी लियब दवाई और इन्हें दिखाई देब कि हमार जिद काव है। जौन पुदीना कहा थी ना, वो करत ही। हाँ, ये का होइगा? पुदीना? ए पुदीना? पुदीनवा? ये मुँह से झाग वाग निकरत है, दवाई तो नाहीं पी ली दादा सही में, हाँ? हमें लागत है सही में पी ली। ससियो नाहीं चलत। हाँ, का बताई, हमें नाहीं पता रहा बहिन हमार अइसन कइ डारी। एक्के बहिन रही, अकेल हमहू रहेन। बहुत बड़ी गलती होइ गई हमसे, हम नाहीं जानत रहेन अइसन कइ डारी। वाह रे प्यार के दुश्मन, जीते जी हमरे पुदीना के हम मार डारे। हाय रे दादा, अब हम कौने दुनिया के जाई? ये जरा का त मुँह जहर खाए के मर जाई। पुदीना, जान न खाब अब। अब आपन जिंदगी हम खुदे मौत से बदतर बनाइ लेब। पूरा जिंदगी शादी ना करब, अपने प्यार के लिए कुर्बान कइ देब आपन जिंदगी। आय रे पुदीना, तू हमें छोड़ के चली गयू। एको बारी हमरे बारे में नाहीं सोचू।